अरे तो शांत रह तू। जब देखा झगड़ा लड़ाई हरदम नहीं करा चाहत। तो यार खाली हुआ दोनों परानी हमरे के हुआँ कार देता है यार। यार प्रधान जी का बताई, खाली ना आपन जाति का। कहो भाई, अइसन कहबे? नमस्ते मैडम। नमस्ते, और बताओ कौन काम बा? ओ हमरे भगत ना थाना करे नहीं पकड़ उठा चले मैडम, छोड़ा दे झगड़ा भरे। चला ठीक है, 10,000 रुपये लागे, छोड़ाए देब। अरे मैडम, इतना गरीब हम खुद ही, कहाँ 10,000 रुपये करबे, तनी आप छोड़ा देंगे तो का एहसान हो जाए हमरे ऊपर। अरे उससे तुमका ना मतलब बाटे, गरीब है तो पैसा दे के पैसा ना लिए, कोई फ्री में काम करबे का? वैसे कचहरी जाते, अगर छोड़ावे को तो 10,000 रुपये दे देबे। अरे मैडम, छोड़ा दे तनी के, गरीबे के ऊपर दया आवे आपका। अरे तोरे से 10 ठे गरीब आ जाए, हम ऐसे दया करत रहबे यार? पता नहीं कहाँ चले, सबेरे सब मारू दिमाग खराब कर दू, चली। 10,000 रुपया हम कहाँ से करबे, पहले आप बतावे। एस तो हमरे पकड़ उठा, ऊपर से तोका छोड़ावे के चाहिए, तो ऊपर से हमसे 10,000 रुपया मांगत या। अरे भगवान, सबेरे से हमारा दिन खराब चला जाए, आओ एकदम रट खाओ एकदम से। अब हमका ज्यादा बस करब, ठीक है? पैसा रहे तो फिर बात करू। ठीक है, जाया। अरे यार, अबे तक आया ना है भाई, 1 घंटा होइ गया फोन करे। तो उसी बताया ना हुआँ ट्रैक्टर में डीजल खत्म हो गया है। हाँ, मड़ाई चलती है भैया। जौने दिन काम रहत यार, उस दिन तुम सब छुट्टी कर लेते हैं। हाँ, जल्दी आओ, डीजल पहुँचा के चाही जहाँ जाए। ठीक है, रखा। नमस्ते, नमस्ते। का बा, फिर कोनो लड़ाई झगड़ा होई का? नहीं, वो हमरे भगत के साथ झगड़ा ना भले, हमरे भगत हो, हमें बड़कऊ चौकी अब गरम ना, बंद कर ले, जाते प्रधान जी आप छोड़ा देते हैं। नहीं, बंद कर ले हैं यार। एमा तो वकील लगी हैं। हाँ, वकील मैडम के लगे करे, 10,000 रुपया मांगत है। 10,000 रुपया मांगत है, केथा बिना? अब पता नहीं कहीं कि तब तो आगे काम होए, अब इतना गरीब है, तो कहाँ से प्रधान हम 10,000 रुपया करी? नहीं, नहीं, चला ठीक है, हम सब समझत है। चला ठीक है, हम कुछ करते ही। ठीक है प्रधान जी, छुड़ा लेंगे। हाँ, हाँ, ठीक है। प्रधानो भाई गाँव के ना, तो जान ले एकदम कचहनी नहीं है। बतावा, जेकर कहती न सुनी तो उहे प्रधान तीत होइ जाए, और वोट मांगे जा, ताना मारे लागत है। अब चली इनके सबका देखी, लड़िए झगड़िए अपना बंद हो जाए, फिर ये प्रधान का। हेलो, अरे यार, गड़िया लेके आओ, हम रोडवा पे चलते हैं। बैठे प्रधान जी। बैठत तो अही, लेकिन अब तोहका दू जने ना ढंग से रहा के है, बता देता है। काहे तोती दू जने ना हमार जोन एकदम जीव अजीरन हो जाए। आए दिन जोन आटे हम थाने जात रही हो। अरे तो का भा, गाँव के प्रधान है, चला जात है, का कोनो दिक्कत यह है? प्रधान जी, इनके गलती ना रहत, गलती होने के बाद तबे थाने जाए को तो ये जान ला। अरे नाही बताओ के तू सब जनी मिलके एक मार पीट दुहू। बताओ, ले जाए कंप्लेन कर दे, ऊपर से नहु चला गए, नहु बंद हो गए। का वो ना मारे रे, ना मारे रे, ठीक है, पैसा दे दे, सारी कहानी खत्म हो जाए। अच्छा दादी, कहानी खत्म हो जाए। तो आप पैसा जोन आटे ना, ये मोलहत मांगे है 1 महीने में, अगर 1 महीने में ना देंगे तो चाहे जोन करत जाए, पर अब ये समझौता भाई, जोन आटे इनका खेत बारी दे दे, घर में हिस्सा दे दे, आप रहे सब क्यों, ठीक है? ठीक है। और प्रधान जोन मारे कहतिया, मारे ना रहे, या बड़ा भाई पूछ देता है, एको दाना हाथ ना उठाए। अरे हाथ ना उठा रहे, तबो तो गए अंदरवा या तोड़ा तो गए, तुहू तोड़ा गया, नसिया नसिया पिरा दिया है। चला ठीक है, हम तो ये कहा भैया हो कि अगर दोनों जने जोन आटे आराम से रहबे, गाँव में इज्जत पानी बनी रहे, ना चाहे जौनिन कहीं जाबे, गरिया जाबे, है फलानवा जाता देखा, रोज आए दिन इनके घर में कचाही होता। और भैया हम प्रधानी जीता ही जोन आटे गाँव के देखभाल करे बिना, और तोहार दू जने के देखभाल ना करे बिना, आए दिन तोहार सबके मैटरे भरात है। जब कतो इनका मालकिन चली जाइए, कतो तोहार चली जाइए। अरे प्रधान जी छोड़ावा बचावा, अब प्रधान कहाँ कहाँ करे बतावा? अरे प्रधान के जियरे 36 काम रहत है। अरे प्रधान जी, प्रधान समझ में बनाए बैठे तो का? अरे भैया बनाया ही मतलब ना है ना कि तोहार सबके गुलाम हो जाए अब। हाँ, हमार काम ये इतना है, देखा कॉलोनी फाटा अगड़म बगड़म जोन जितना हो पाए करब। अब बाकी कहा कि जोन अटे तू सब यहाँ हमेशा लाठी चला रहा, हम चली तोहार सबके मुकदमो लड़ी, तो ये हमरे बस के नाहीं ना भैया। प्रधान, तू जानता हम लाठी उठी ना चले, हमारे पास गरीब आदमी, इन्हें हमरे भाई करा नहीं झगड़ा करा। देख ले। तो तब की तो है बात ना मान, पंचायत में बुलाए। अरे जाए जा, जोन होई के होई के, हम तो ये काम नई पुरानी सबके भुलाई जात जा। वापस फिर से जो ना बढ़िया काम धंधा करत जा, काहे कि जौन आटे इज्जत के मनई बनत जा तू सब। हाँ, तो ठीक है प्रधान जी, हम एक महीना में पैसे दे दे, लेकिन आज से हमरो मेहरारू भी घर में है। हाँ, कुल रहे। ठीक है। ठीक है, खेते बारी जात जाए, करत जाए, खात जाए, पे रहत जाए बढ़िया से। अरे यार, इच्छा रहा कि जना चार मनई देख के कहें बतावा, तो भाई हम कबो आपस में मारे पीट ना हो, ना लड़ाई झगड़ा हो। सब जौन आटे भाई भाई के नाम तन धोवावत है यार। भाई, अब दोबारा गलती ना हो। हाँ, ठीक है, हम चलते ही, अब हिसाब से रहा। ठीक है, विक्रम जी, बुलाया ही। हाँ, हाँ, ठीक है। कहाँ गए? ये आई, हम बने खाओ ना, पहले बता देती, बने को नहीं खवाई है। अरे, अब बनाई खवावे वाली बात नहीं बा, हम कहते ही ओकर आधा हिस्सा है रहे। आप बनाई खाए चाहे ना खाए, उस तो सी मतलब नहीं बा। ठीक बात है, आज हम जा, हम बहुआ ना जाइए, जा इनके बाप अपन रहिए, हम ना जाए, बता देते। हाँ, तो ठीक है, बंटवा दे ओकर मकान। जवन जवन की चाहे नहीं है। का करती है बिट्टी कम्मी? आइए। हाँ, आइए। वो मारन वाला तो ना ज्यादा? नहीं, ज्यादा ना मारन, तब दो चार छह डंडा हमहू मारन हो, भैकरो मारन। उन्हों मारन है? हाँ, दुनिया बरोबर है मारन। मारन कहन आज बाद झगड़ा जिन करत जाए, पुलिस इतना फालतू ना, ना कि रोज रोज तो कस पहुंची रहे घरे। तो काहे ना कह देते, हम ना करी तो नहीं करत है ना। अरे बताए, लेकिन हुआ जान क्या, देखे जैसे उ रहा तो हिसाब से सुनवाई हो। और कहत ही कुछ खाए बनाए, यहाँ भूख लाग गया बहुत। कुछ ना बने, सुबेरे से देखा था दौड़त है तोहरन चक्कर में, वकील के लगे गए, प्रधान के लगे गए, तो अब यहाँ चिंता में ऐसे बैठी रहे, तो कुछ बनाए उनाए ना है। चला ठीक है, कुछ ना बनाए आ तो चला भैकरा मान गया, वही में रह जाए, तू रहो आधे में, आधे में। दिन झगड़ा करी है तो? अब ना करिए झगड़ा, प्रधान समझाएं। ठीक है, चला। हाँ, जा बर्तन बुर्तन निकाल ला, ले चला वहीं बनवा, जन तो वहीं रहे हो। ठीक है, हम लेके आवत। हाँ, आवा, हम चलते हैं। हाँ। तोका देखात ना बा का, सब ही बैठा बाटे, जिने झाड़ू लगाए हो तू। काहे ना लगाए का? तो इतना का तू गंधौला मचाए का, हम मचाए रही का? हमका ना नीक लागत है तुझे। अच्छा, तू बहुत ज्यादा साफ सफाई करत है ना, टिपी टिपी बोलत है, ठीक बा, मनई यहाँ बैठा बाटे, काटता उड़ता, बाद में लगाओ झाड़ू। काहे बाद में लगाओ? हमका हमारे कहते माला मने के कहे ना हो, ये नहीं खाने ना हो गया। अरे शांत रहा। हाँ, का पता हम कल धैली है यार। आ देखा था साफ। ज्यादा साफ सफाई। अरे हे महारानी। No, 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 no. अच्छा, एक एक लगाओ, कुल बराबर लगाओ झाड़ू फिर, ना अरे लगाओ। सोच के लगाओ। अच्छा, ता हिस्सा बट गया बा, देख ले, यही बिना काट रही है ना रही है, कचर कचर करे बिना। हमका खिंचाई अच्छी लागत नहीं। हाँ, तो खिंचाई नहीं अच्छी लागत तो चली जा, का करी अब? आधा बाय, आधा ओकर बाय, आही पर से तो बाहर ही है। तो कोनो जरूरी है भाई, बाहर अब दोपहर में को झाड़ू ना लगाओ, ठीक बा? संझा सुबह मनई ना रहते तो झाड़ू लागत है। जब जेकरे कबाड़ हो तब बाहर। और ज्यादा जो टिपी टिपी बोलत बाटो, इहो जान ला का तू। टिपी टिपी बोलत है, आधा हिस्सा है। बोला ना। ज्यादा हिस्सा बा, ज्यादा अरे, तो शांत रह तू। आधा हिस्सा है। जब देखा झगड़ा लड़ाई हरदम काहे करा जा, भाई? अरे, का बा भैकरा? अरे, कुछ नहीं, हमसे बैठा रहे, झाड़ू मारत यहाँ। झाड़ू ना लगा देती हैं। अरे, झाड़ू मार यहाँ, गर्दा आवत है भैकरा, कोनो जरूरी है बहन मारे झाड़ूया? हवा चलती बे, इनका समझे के चाही कि मनई बैठा बाटे, दोपहरिया में कोनो जरूरी बा झाड़ू लगाओ, काहे अपने मन के ज्यादा इनके मुंह चलाते हाथ गोड़। का मुंह चलाते? हम अपने गद्दी लगावत है, हवा देख ले, देख ले, यही सब बा। दिन लड़ा तू दुजनी कहा था, तूफान मचा दे यार। तूफान। तू सजाए, उसने हम सजाए रही। अरे तो कह सका तू कि तनिक उठ के हम उड़ चला जा। ई बैठा देखा माना दोनों जने का। अरे अब देखाई के तो नहीं सभ्यता हो, तना तो अपने से बड़े के सामने तनिक है तने पर रहा, तो जौन हियां तक देखाता है ना। खोल के चली, उसे तो नहीं मतलब, हम चाहे पूरा ना बोली। अरे यार, भैकरा नहीं, सौरवा ना, उसे नहीं ना। हाँ, अब देखा, फालतू ना बोले। ना तो मुंह ढाक के चलत रहे, ठीक बा, वहीं के ढाकी, बाबू अबे आते तो बाबू मुंह ढाक ली था। तो देखाता है। अच्छा, तू कम बोला, ठीक है? ये तनी आराम मान लो, तो हट। हाँ, कदा हटा, हम पे लगावत है। हाँ, तो यही पर से वही मुँह लगावा। हाँ, तो नहीं पे खड़ी, तू खुदे आवत है कहीं। हाँ, तो यही आधा पत्थरवा ही हमरन में बा। ये तनी बता दी, मने झाड़ू ऐस लागत बा, ऐसे झाड़ू लागत बा, ऐस तो झाड़ू लागत है, इनका सहूर सिखा दे झाड़ू कैसे लागत है। अरे हम तो कैसो लगाते, तू तो वैसे नहीं ना लगा पावत। अरे हाँ, तू कंधात रहा दे, ठीक बा, जैसे जैसे रहा, हमार नीक बा, ठीक बा, तू ज्यादा जोने खानदान से आ रहा, तुम्हें जनात रहा। तो फोन अरे तो काहे के भैया? वो कहत है, जैसे मने ना तो खुद डराई जात है। चला, ते समूर चला, बाहर आ जा। बाहर आ जा। तो हमहू मार दे। ई ना लिया क्या कि झगड़ा ना होए? हाँ, तो ना होए, तो मिलजुल के रहना भी नहीं, दीदी बहन। और समझाए ले भाई करा। मार के ना भगा दी, तब की हिस्सा ना देते, अब की हिस्सा पाए। तो हिस्सवा फिरौ ना पाउबू, एकरा चक्कर में ना रहो। अबहिन हम इनसे पैसा मांगब शुरू करब, आप लाइ के दइहैं, आ हिम्मत। हाँ, दे, हमार पैसा दे, ना इतना रहे, अब दे। अरे, शांत पैसा ना दे, पैसा। चल। अब तो उनके सामने ना कहूँ, साहेब आ रहे हैं और वो आ रहे हैं, प्रधान तो। हाँ, तो प्रधान समझौता करे बड़े, झगड़ा लड़ाई ना करे, ठीक है, इनका अपन मुंह बंद कर लिया फिर। अब मुंह बंद कर ले तो उसे खुदा ना देख जा कि आज कहाँ है। चल, कौनो बात नहीं, रह। सारी गलती तोहरे है, बस ये जान ले। अरे हाँ, अब हमारा ही गलती, यही सब निकल गए। आराम से मार ले, आराम से। पैसा ले, इनसे पैसा ले देबे ना, तो घर ले देबे। अरे भाई, भाई, भाई तो कह रहा हूँ। हाँ, चलो ठीक है ना, दे महाराज। कैसे ना दे पैसा, कर्जा लेबा दे, ठीक बा? देवाऊ। अरे यार, भाई, चुप रह ले, भौजी, हम दे दे भैया। ना भाई, फोन ले चले पुलिस, हमें बुलाओ, फिर भाई मारे दू डंडा, का मतलब निकले? इनका दू जने तू ही घर में रह जाके जब करे। तो अब की मारे ना, अब की मारे ना, जौन पैसो तू हमका देबे, उहे लगाई के ना, तू इनके ठोकरवाओ दुइनो परानी के बताए देत ही। हम आज जाए 50-60 हजार चले, थनवा में देब ना तो लइ जाए कुटिहे बल में, हमका ना लइ जाइए। खेतवा मांगा था, खेतवा बेच के हम पैसा दे, देखा कैसे बेच। हाँ, तो बेचू खेतवा, देखित कैसे बेचे। लाख रुपया दे दो, तो खेत बाड़ी बेचू, ठीक बा? है, वो लाख के ना बात बा, 50,000 तीन, 50,000 तो और बात बा, ठीक है ना? अरे यार, इनका लइके जाता तू। हम इनका लग जाते, लेकिन बहुत बेटा तनिक कम बोले। अब बताओ, फिर न 6 लाख काट लिया। काहे न कहे, जब तू वैसे तो दुई परानी काम है, यहाँ मिलजुल के रहे, जनबे नहीं करते तुसे। अरे तो हम तो मिलजुल के रहे। अब यहीं बैठा रहा, तू कहती झाड़ू मारे, तोरे ऊपर गर्दा जाता, अच्छा लागे? अरे तो देखे के बाद उठ गया क्या ही? हाँ, ऐसे तो उठिन जाए, भाग जाए हम घरा छोड़ के। अब तो बड़ा हो गया, बैठ, मुंह देखा था। सहूर नहीं बा इनके, ज्यादा कानून ना बतावा हमका। हाँ, बस ऐसे, ऐसे दब के रहा, ऐसे दब के रहा। हाँ, जा। ए काकी, खाली यहाँ गेहूं काटे के रहन हमार। चला ठीक है। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। केस दरोगा साहब हैं यहाँ का? अरे एक जन निरहू हेरत है यार प्रधान जी, 4 दिन से हेरत है, तोहरन पास आ। हमरे लगे काहे, मतलब कौन काम है? अरे तोहरे मौजा के आटे ना, तोहका पता हो बता दा कहाँ मिल जाई है। अरे नाहीं प्रधान जी, देखा था हम वैसे अबे कामे काज में बिजी है, जौन आटे गेहूं सेहूं कटावे मड़ावे का है, हम व्यस्त है, हमका पता नाहीं ना कहाँ के कहाँ है। अरे प्रधान जी, पता हो बता दा, जो ना बहुत दिन से हेरत है, तो का बताई हम, 3-4 दिन होइ गए पीछे दौड़त हमका। अरे दरोगा साहब, आप समझत नाहीं ना, हमका खुदे जौन आटे का सबेरे के निकला, संझा होइ जात, घरे ना आवत, हमका खुदे ना पता। अबे हमार बतावा, गेहूं अबे जौन एक हंसिया ना मारी गया। गेहूं ना पता यार। नाहीं प्रधान। चलो फिर ठीक है, हम चलते देखे तो हम कतो दिखाई गया फिर। हाँ, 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 पता कर। बतावा साला, इतना बढ़िया तो हो गया कि चोरी वोरी के हूँ फंस गया है। मजा है सारे हमके क्या मतलब। ओ भगत रुका। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। अरे, अरे, रहा गया। कहा था यार, खाली हुआ दोनों परानी हमरे के हुआ कार देता है यार। यार प्रधान जी का बताए, खाली ना, ना अपन जाति का। कहो अब ऐसन कहबे? बताओ ता, जब गर्ज रही तो आज प्रधान जी, प्रधान जी करत रहे हमरे दुआरे आइ के। तो आज सब सलाई भलाई करवाए दिन जौन आते, आज प्रधान कहो, कहा था क्यों ना आपे काटे जाता ही आए, वो खर्रे मना। नाहीं प्रधान जी, खर्रे ना मना करता ही, आपन काटे जाते देखत तो आया। अरे यार भैया, तो आज 2 दिन लेट कटे, हमारे कटाए तो ज्यादा जरूरी है, काहे कि हमारे जौन आते ना, 15 तारीख का टिकट है, जाते ही मुंबई। तो कहे जौन है, ओकरे पहले कटाए कुटाए दी, नाहीं तो मना कर देता। ठीक है, राजा जमाना आता ही तो। अरे, दू जने काटत के प्रधान पानी ले जाते थे। अरे, कोनो बात ना है ना भाई। पानी ले जे, तू जा तो पता है प्रधान का। अरे ठीक है, अब ना आओ प्रधान के लगे, प्रधान, प्रधान करे। बताओ, समय सब के आई।